दूध दे जाए, मेहरारू देखे जाते हैं। सैया के जोगावल ई धनवा धुआं कइले बा। त खोदी खोदी ढोढ़ी के देवरा कुआं कइले बा। चल ले, तो क्या रे, ये चल ले। इतना चरा छोड़ के मुझे आती है। कसो रोशन? का हो? तू इठा अकेल बकरिया चरउबे, तू कुछ पता हुआ है घर में का होता है? हमका का पता रहे हो? जौन दुधवा वाला आवत है ना, तोहरे घर में आधा एक एक घंटा रह के जात है। बतावा, एक दूध वाला आवत है, तो एक घर में कई मिनट लगावत दूध दे में? एक बर्तन से दूसरे बर्तन नावे में कई मिनट लागत है? ज्यादा ज्यादा 1 मिनट, 2 मिनट लागे, इससे ज्यादा न लागे। अच्छा, तो ज्यादा नहीं बता, हमार बकरी जाती है, बकरी चरावा, हम भाग जाती है, हम। तू आपन जा, बकरी ओकरी सब चरावा, तोहके कुछ बात बतावत ही, समझ में आवत या कि नहीं? घर में तोहरे का होत है? का होता? जो दुधवा वाला आवत ना, तोहरे घर में आधा आधा घंटा रह के जात है। तू हियाँ बकरी चरावा, घर में मजा मारत है। घर में जौन होत है, कुछ पता होता है कि नहीं तोहका? अच्छा, तू ज्यादा बोलता है तो कहीं मारे लागब। अरे पकड़े का जा, दुधवा वाले के पकड़े का, हमारे का चाप के पकड़ लेता है। तू का बतावत हमका है? जौन देखे हुए बतउबे। अपने आँखी देखा है? यार, आँखी से का, ओकर समय में नहीं आवत, देखत है, दूध दे के जात है। जब तक केहू के देख ना ले, तब तक कहा ना, जब तक सबूत ना रहा हाथे में। का सबूत? ये तो बताओ, तो दूधवा वाला आवत, तोरे घर में आधा आधा घंटा रह के जात है। 1 लीटर दूध में आधा आधा घंटा रह के जाए। तो का फिर यार, जौन देखे हुए बतउबे। हमार बकरी भागे चली जाती है। जा, दीदी कहीं मरा, अपन बकरी चरावे, हमार जौन काम रहन बता, हम बता के जाते ही, अब जहाँ जौन करे, ओके दूध वाले साथे जा। लागत है, सांप जना सही कहा था, ना देखे के पड़े। देखे के बाद जौन जौन चाप चपाई चापब इनका। चलिए देखा जाए आज पकड़ा बात। ओ श्याम पुत्र। का बटे हो? रुका यार। रुका ही आवा। का हो? हाँ। तू देखे के रहा का? अरे यार, गैर देखेन कही देबे। का हमरे ऊपर शक होत बा, वहाँ ऊपर। दुधवा वाला आवत है, एक बर्तन में से दूसरे बर्तन नावे में कई मिनट लागत हो? ज्यादा ज्यादा 2-3 सेकंड। 2-3 सेकंड में काम हो जात है। उ सरवा आवत है तो घर में आधा आधा घंटा रह के जात है, का करत है घर में? दूरी से देख ले, देखा देब तोका आज दुधवा वाला का करत है आज घर में। चला देख लेते हैं। जब पकड़ा जाए दुधवा वाले बहुत चपा चापा जी। चला, चला, दुधवा वाला देखा आ जाए, पकड़े, देख, समझ में आए तोहरे। हाँ, चला देखा जाए। हाय रे जवानी जोर कितना सताई। दूध ले लिया। ए भौजी, ए भौजी, अरे दुधवा लेके आई, दुधवा ले ला हो। भैया तो नहीं ना? नहीं, अभी कहाँ बजारे? दुधवा दे जा जल्दी। इतनी भी जल्दी का है? क्या? सैया के जोगावल ई धनवा धुआं कइले बा। त खोदी खोदी ढोढ़ी के देवरा कुआं कइले बा। दुधवा जल्दी दे, अरे जल्दी नहीं दुधवा, दुधवा नहीं है, फिर काम हो जाएगा तो। बोल ना भौजी, 1 लीटर पूरा है। हाँ, जा, जा, बियन थी ना यार, ठीक है? जा, रोज तनी जल्दी आवा करा, उनके आओ, पहले आ जा करा। बाय भौजी। बाय। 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 दूध की कटोरी हो। दूधवा देवे वाला आए रहन ना, देख के ना। चला, सारे पकड़ के चापा दिए। चला। चल। एक आदमी पेला दे साले का। मिले जा। मिले का सारे देखे आपकी? उनके हर का सब देख लिए। देख लिएगा है ना, आवे आपकी सारे मिलेगा कि चापे सारे का। का भा? कौन है? कौन आई? दूध ओका छूट गा, तू कहा था कि लाग जाही। अरे भैया, हम कुछ नहीं करे यार, तू इसे तो रास्ता में खड़ा है। अरे हमारा दूध गिर जाए भैया। भैया। दुधवा बाद में संभारा। भैया, रोशन, गलती हो गई यार। ये दूध वाला अटे, ये दूध दे के आवत तुम्हें घर में। एक तो दूध दे के आए, हमार के फोड़ गए हैं। बड़ा दर्द होता है। अरे तो भैया, हमारे ये काम है अटे यार, दूध दे। पहले बताओ, ये तो दूध दे, ओके फोड़ दे ना। अरे तो रास्ता में तू ही सब तो खड़ा है यार कि हाँ, हम तो का ये खड़ा रहे बिना, तो का लखत रहे, तो का आवाज चापी। ओका पहले यार चापा, पहले अच्छा, चापा का, मारो सुन मेरे। ए भैया, हमार साइकिल यार हाथ दे। भैया, साइकिल यार हाथ दे यार, भैया। साइकिल ये का रहा जी? यही साइकिल, ये साइकिल के समझ नहीं बता तुझे। गाँव घरे में ये तो दूध बेच गया है? अरे दूध ये तो बेचा नहीं का आप दूध। दूध वही का बात है। वो सुनो, का बे? दूध दे जाए के मेहरू देखे जाते हैं। हाँ? तो का जलन होती? हम उनके मर, अब दे दे दूध और का भाई? हमार दोस्त है, समझा? तो दोस्त है तो तू ले जा घरे, उनके तो हम का करी? तुम्हारे घर से का करते रहा? हाँ? हमारे घर से का करते हैं? अबे रोशनमा कम दाबे के तेरे गट्टे मार दे तो कहीं। मार, मार ज्यादा लागे कम, इस तरह मार के सारी का। लड़ा, लड़ा मार। मार, एक सिर फोड़ दो। मार, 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 मार। बताओ, अब दूध लेके भी नहीं। हाँ, दूध लेके उबे भैया। अब फिर, अबे कहा था, अब फिर लेके उबे दूध। तो तू आ ले जा फिर। आ ले जा तू दूध। सुना तो है, लेकिन बात, हमरे घर में गंदी हरकत करे, पत्थर गिरे। गंदी हरकत कहाँ करते हो? दूध देत रहे हम तो। ऐसे क्यों दी जाता है? तो कैसे दूध दिया जाए? तू बता दे ये। सुना, सुना, अब हम सब देख ले यही, का करत रहे हैं। कैसे का आदमी मारत है, ऐसे बच्चे चिल्लात हैं। संकारत हैं? देखे ही उठा से। अब ना होए भैया, अब ना होए। का ना हुए? भैया छोड़ दे, का छोड़ दिया? माफ कर दे। अब से ना हो भाई। ना, ना हो भैया, हमरा बचा ले, हमरा बचा ले। मार दा। अपने बेटे देख लो। गंदी सीधी हरकत है। अपने बेटे देख लो, जरूर ना। अरे जो आज चार ठो लड़का को यही हो है उस दिन। काहे का बेइज्जती करा दे तू? चार ठो लड़का हन के गाँव में घरी में आई रहती है। देखा? यहाँ आगे पीछे कौन खड़ा है? ए भाई, हमार बेटवा ना वहीं। माफ कर, हमार बेटवा ना वहीं। वीडियो अच्छी लगा तो वीडियो को लाइक करें, चैनल का सब्सक्राइब करें। भाई साहब, चैनल को सब्सक्राइब कर ले हैं।